जीजा, हाँ, बहुत मजाक करत हौ। अबहिन मजाक करत रहे वहाँ, वहीं के खेतवा के लंगिया जब गई रहन तब। आय, झिनकू बप्पा, का सुनित हो? हा हा हा, मनसुब्बा दूर किहे रहो, तोहर दाल हम गलई नाई दियो। अब भाई देखो, गलई दियो चाहे ना गलई दियो, भुखिया लागी तो आदमी कच्चो खाई जात है। अचार नीक लागई आम के फरे पर, अचार नीक लागई आम के फरे पर, आम के फरे पर हो, आम के फरे पर, अचार नीक लागई आम के फरे पर। अरे भैया लोग, तोरे सब जाना तुम कौन गाना गावत ही? अरे हमरे ऊपर देखो, इतना आम फरा है कि तुसे काव कही। यह साइत भैया हम केहू घरे नाई जाइत है, केहू दुआरा मोहारा जाइत नाई। ये हमरे एक पेड़ आम फरा है, यही बैठी रहित है। अब सोचन अचार बनाई ढारी, अम्मा यहाँ भेजवाई देई, और हमरे बहिनी जी मांगे रही, उनके यहाँ दई देई। यही नाते हम कहूँ जाइत नाई है। और केहू के अगर चला जाओ भैया बहिनी, कहे के नाई चाही, आदत सबके खराब होत है। कहूँ उनके बात, कहूँ फलानी की बात, कहूँ ढेकाने की बात, कहूँ ढेकानी की बात, पता लगा वही में अपनो मुँह से कुछ निकल जाए तो अपन बात पट हो जाए, हमार बात लेके उड़ जाइए कि हो दखिनहा वैसा कहत रही, दखिनहा तोरे नंदिया कैसन कहत रही, केहू कहे दखिनहा तोरे बिटिया कैसन केहू कहत रही। ठीक है, एक नाते हम केहू के दुआरा मोहारा नाई जाइत अब। हयन दखिनहिया, मरचा सागे है? वही आग लागे जाए, मोरी मैया, आग लागे जाए। आई गई अनहु मरचा साजे है। हाँ अम्मा, ये मिर्चा साजन बाटे, अचार बनाएन है, बतावा। हाँ, बतावा नहीं है बच्ची, फुलमतिया फोन किहे रही। कहत रही भौजी से कह दिया एक ठो जान अचार बनाए के हमें दे दे हैं, और मरचा भर के दे दे हैं। और ना हुआ यह करैलवा का कलौंजी बनाए दो बच्चा, और भेजवाए दो बनाए के यहाँ। आय अम्मा, बुकनी उकनी हइये नाई, धनिया कुल काट मीज पीट के कुल तू धई लिहू, दिया भाई नाई करू। हइये नाई, हम कौन मेर बनाई दी, लाओ दियो तो बनाई दे। अरे बच्चे, बनाए धरो। भैया आए तो जा पहुँचाए आई है आपन। ना होते तो कहाँ कहबे करित के ले जाओ भैया, दे आओ। ए दखिनहा, लाओ एक लोटा पानी लाओ, पीतो, प्यास लागे, गन्ना गोड़ के आए न बहिनी है। हाँ बच्चा, आई था, आई था, आई था, हम लाई था, रुका। अरे बाप रे, बुढ़िया गई, बुढ़िया गई। अब कलुआ के पापा से चून ताग लगाई, एक एक बात पेश करी। अब वह अब्बे लंक लाग जइहैं, का कही दादा। भैया कहे के नाई चाही ना, बिड़रई घर मा बूढ़ी रहत ही, घर सानित रहत है। नाई बूढ़ इतनी खतरनाक होती कि आग लगाए रही हैं, अपने बिटियन का काव पावे काव दई दिए। और हमरे सबका बूढ़ा आए ना तो उन्हें अचार नाई कहियो, जितनी के ठू मरचा दई दिए, खनौ से थोड़ा खाई ले। और वही इनका बिटियावा रहे, बिना अचार या मरचा के कवर नाई तूरती रही। आओ, इतना खवैया, इतना खवैया अचार मरचा के कि तुमसे काव बताई, सिरका एक एक कटोरी खाती रही। अरे दखिनहा, तब्बे तो हम पिछोरवा ताई जात रहन तो महर महर महकत रहा हो। तोहरे नाकी तर चला गया, तब्बे तो तू आयु है। काजर कई काजर उठाना नदिया काजर पारई ना नदिया काजर पारई हो। भौजी काजर मा उठले बासा गुनवा लालनवा तोहरे होइहैं बाबुआ तोहरे होइहैं हो। अरे ललका जिज्जी, यह साइत त तू बहुत लहरियान रहत हो। वही दिनवा देखे ना बुलबुलवा के पापा गन्ना गोड़त रहे, तू चिकोरत रहे, लेकिन तबो लहरियान रहे, गावत रहे। का करी दखिनहा बहिनी, गावे के तो परबे करी। और हमें नीक नीक गाना बताई दियो, काहे से हमरे बहिन के बिटिया के बियाह परा है, तो भाई जाब वहाँ तो गावे बजावे के तो परबे करी। चार जनी वहाँ से खोदिहैं, "अरे ललका गौतियो नाई," के वहाँ से कहिहैं, "अरे ललका गौतियो नाई," तब ललका ना जनिहैं गनवा तो कौने में टुक के गइहैं भाई? नाई, नाई, ललका जिज्जी सीख लियो, गावे तो परबे करी भाई। चाउर पछरुआ जाई, चूल्हा परी, माटी छुए जइहैं, बियाह होई, हरदी लागी, बिदाई होई, बारात खाई, कुल तो गारी वारी कुल गवही के रही बहिनी, याद कर लियो। अब जान लियो, हमरे बहिनी जी परसों फोन किए रही, काल फिर फोन किए रही, आज फिर फोन किए रही कि चली आओ ललका बच्ची, चली आओ। का बोलत है, चलो माटी निकाल लाओ, जा पकड़ा में से चूल्ही डरवाई दिया जाए। तब चूल्ही डारे जब जाबी तब तो गावे परबे करी। ललका जिज्जी चलो। हो बहिनी, तू आई गयू। अच्छा चलो, जाना तेरे दखिनहा घर का। अरे ललका जिज्जी, ये अनारकली बहिनी कब आई हैं? अरे दखिनहा बहिनी, बहिनी एक बिटिया के बियाहवा रहा, ठीक है, तब ये अम्मा यहाँ से फोन की, कही जिज्जी ऐसे तू चला, तो हम कहना हमरे घर कहीं हम ऐसे चला चली थे। अरे ललका, ई बताओ, तू आज चली जाबो हो? नाई जिज्जी, अब काव कही ना, जाए के हमें तनी चूल्ह उल्ह डारे के है, और ओकरे बाद में जिज्जी गेहूं चाउर कुल पछरुआवे के है, गेहूं धोआवे के है, जान लो बड़ा काम है जिज्जी। अब जान लो थोड़े भरे के नाई रहा, काहे से गन्ना गोड़ जात है, ठीक है, और नान नान डाभी है, चिखुरे के परत है मनई के, लेकिन नाई अब जाए के परी, बियाह है भाई तो जाही के परी, चाहे गन्ना गोड़ जाए, चाहे मनई लगाए गोड़वा में बुलबुल के पापा। अरे ललका भौजी, अरे ये कब आई हो छोटका तोहरे? जाओ जीजा, हाँ, बहुत मजाक करत हो। अबहिन मजाक करत रहो, हाँ, वही के खेतवा के लंगिया जब गई रहन तब बहु। आय, झिनकू बप्पा, का सुनित हो? खेतवा के लंगिया गई रही त तू ओकर पीछा का करे गए रहो? अरे यार, वैसे आवत रही हड़बड़ हड़बड़ खेतवा मा की, तो हम जानी गउँवा मा केहू या जात हुए हम चीन्हन नाई, तो वैसे कह देन का हाल चाल है हो, हम का जानी उ चीन्हत ही हम्मे। अच्छा, एकरे मतलब जौने बिटिया तू नाई चिन्हते हो, वसे तू हाल चाल पूछत हो, इतना तू चरचरान रहत हो। अरे यार, अब देखो, हम कहा गाँव का केहू घर के तो होई, तो जैसे हमरे गाँव के हुए तो जान लियो, हमरे घर के हुए तो हाल चाल पूछ लेन तो का होई गए? चलो, चलो घरे, तोहर पकड़ के हम मूड़ी में चुकुल देब, तोहर दिमाग सही होई जाई। हाँ। अरे जीजा, दुइनो परानी बतुआत रहबो कि हमहू से बतुआबो रे जीजी? मौका नाई देबो का? भैया, सुनत हो? ये नाई जनती। अब इन्हें मौका दे दी तो देखो ये का कह रहा है। अरे नाही बहिनी, ये समझावत रहने है ना कि तू घरा से चला आयो, पल्लवो नाई बंद करे होबो, कुकुर नहल जाए नहीं तो कुल बिर धाई दिए। ऐसा ये करत है बच्ची हो, ठीक है, कि अब जैसे घर से डोला तैसे नू पीछे चल दे। और वैसे एक दाई तो एक झटना रोटी हमार उठाए ले गया रहा कुकुर। हाँ बहिनी, आजकल के कुकुरन का ईमाने कौनो भरोसा नाई है बच्ची, कौनो भरोसा नाई है, और ना भरोसा करे लायक है। ई का समझावत हो? काउ कहती हम समझी थे, तू काउ कहती हो? हाँ, तो जब समझत हो तो जाने रहो, कौन गलत कही थे भाई? हाँ, तो सुनो दखिनहा, तुमसे कहा आए रहन ना कि हम्मे एक कठरा आम दे दियो, बिटिया के हमरे बियाह बाटे, बहिन के जानू, तो हम गलका बनी। अरे हमार जीजी, काउ कही, रामो राम, बताई था बड़े गजपटे डाल दिहु तू। अब हम कौने मेटुक से हाँ कही देई जीजी, बूढ़ा जब जान जइहैं हमारी, खटिया खड़ी बिस्तरा गोल कई देहैं वही। अब देखो हम कुछ नाई जानित है, सास पतोह जैसे सलटाए पाओ सलटाओ, लेकिन हमें एक कठरा आम चाही। अरे ललका, तू काहे चिंता करत हो? अब आई गई छोटका एक जनी, और हम जाइत है अब एक बोरा आम कहूँ तूर लाइत है, अब बैठ के छुली ढारब, काटी ढारब, मसाला भर ढारा जाई, तू काहे टेंशन लेत हो? तड़का हम दे देब लुक्की लेके, टेंशन न लिहो। अरे यार, हम तो कहत रहे तोहार काम होई जाए, वह अस्कितात ही तो हमरे दोनों जने बैठ के कई लीत। एतना लायकदार रहे हो, ठीक है, एतना कई लेते तो घर काहे नहीं कई लेते हो? काहे तुम्हें चार ठे छछूंदर दिखाई पड़ती तो तुम बड़ा कामकाजी हुई जात हो। जब हम जाई थे तू अपनी बतुआओ, हाँ? तो छोटका, अब चली थे, थोड़ा काम आई गा है, तो फिर मिला जाई, अभी तो रहबे करबू। हाँ जीजा, वही तो है, ये है, जाबे रहन, लेकिन जब आप कहा था तो रुक जाई। हा, मनसूबा दूर किहे रहो, तोहर दाल हम गलई नाई दियो। भाई देखो, गलई दियो चाहे ना गलई दियो, भूखिया लागी तो आदमी कच्चो खाई जात है। अच्छा चलो, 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 ऐसे चल दियो, चल दे भाई, गन्ना गोड़े तुम्हें जाके, चलो, चलो, जान तो लड़ टपकाओ तो खड़ा होई के ना, चलो ऐसे चलो, भागी लियो अब यहाँ से।